का ए भैया? हाँ काका। भूसो बनोबो कि हम बनवाई लेई? नाहीं काका, हमरे गोरू बछरू नाहीं हैं, हम ना बनवाई, तोहे बनवावे क होई बनवाई ले। हमका चार टाली भूसा चाही। चार टाली भूसा चाही तो हमें एक टाली के 1000 कहि के 4000 रुपये दे दिए, तू बनवाई ले। अरे राजू, हमार तोहार पुरान व्यवहार है, 500 रुपये टाली ले ले भैया। चला ठीक काका, तू 500 दे दिहे, बहुत पुरान घर है हमार तोहार बे, 500 रुपये दे दिहे, चार टाली के 2000 हमें दे दिए। अरे तो राजू, अबे पैसवा नाहीं ने। हाँ। हाँ। कब देबे? बाद में दे दे, बनवाई ले थोड़ा। अरे कब, बाद में कब? 2-3 दिन बाद दे दे। चला ठीक, 2-3 दिन बाद ही दे दिया, हम तोहार पैसो कहाँ गब काका? तब एक आज बनवाई ले। बनवाई ले, बनवाई ले, हमें काम ना है काका। चला ठीक बा, तब हाँ, 2000 कायदे से बनवा, खेत जौने हमार साफ हो जाए। 2000 रुपये 2 दिन बाद दे। हाँ ठीक बा, 2 दिन बाद हम दे दे। आइ के देबा कि आवे के परे? नहीं, हम पहुँचाई देब घरे। चला ठीक काका। चला ठीक बा। 8 दिन होई, पैसे काका देहेन नाय, 2 दिन में कहे रहेन पहुँचावे के, भूसा बनवाए लेहेन, चली देखी तो। चिंटू, तोहरे बाबू कहाँ गए? बाटन तो भैया। बोलावा। कहाँ गया हो बाबू? का हो? ए भैया पूछे कहाँ? कहो काका राजू, पैसवा दे देतन, 2 दिन कहे रहा, 8 दिन होइ गया, भूसो बनवाए लिए, पैसवा दे दे, हमें पैसे काम बा काका। राजू, तू हमरे घरे आई गया, पैसा नहीं? अरे राजू काका, 2 दिन में कहे रहा ना यार, हम 8 रोज होइ गए, हम कहे चली काका से मिल ली, केस ना आएन। 20 टाली भूसा बनवाए घरे में धई ले, क्यों पैसा नाहीं दे, जे लाठी लाओ तो किनको दौड़ के तो। जल्दी लाओ लाठी तो बताइए इनका बारे। कहो राजू काका, ये शराफत अब लाठी दिखाउए तोहरे दुआरे आए तो। एक जात है कि ना लाठी ढोए पड़े, हाँ? नाही काका, हम आई यही पैसवा लेके जाबे। हम केहू के पैसा नाही दे, तोका का दे? कहो राजू, पैसवा नहीं देबा काका? तू भागत है कि नहीं ऐसे? नाही राजू काका, भागब ना, पैसवा तोहार बाप दे दे, ऊपर जोन गए हैं राजू, ऊपर से ओ आज दे दे हैं तोहार बाप। दे देता राजू पैसवा, का दिए बड़क बा पैसवा। ला भाई, ला पैसवा ला भाई, ला। दा पैसे दे। आंडू पांडू समझे हमें? जा देता। हड़वा में से पैसवा तोरे निकाल ले, जानता है कि नहीं? राजू, इनकर आदत खराब बाटे। आंडू पांडू समझे।